और सब सुखा तोरी सुखा थी, हैं? तोका सारे हम कहे, उठ जा जल्दी, उठ जा। ट्रेन चली गई, मर्दवन खान सार सोवत रहन। कौनो बसो ना देखात है, आजो रुके पड़े लागत है। अरे भैया, तू हमका ढेर जिन बतावा। हम उठ गया रहे, ट्रेन चल पड़ी रही त हम उठ चुका रहे। उसी देर तक अपना सोया हा। हम गए दतुइन कोल्ला कह के चलो आए, तबो तू सोवत रहा। आए पानी मारे तबे तो उठ्या है। बतावत हा हम सोवत रहे। झूठ जिन बोला करा बनवारी भैया। आज चाहे जौन हो जाए, हमका पैदल जाए के पड़े, लेकिन हम हियाँ ना रुकब भैया। हमका अपने गाँव जाए के है। तोहका रुके के है, तू रुका भाई, विधायकी लड़बे तू, पैसा कमाबे तू। हम भैया जय राम जी की है, यही समात है, अब कुछ न हो पाए। अरे तो सारे हमहू के चले का है कि हियाँ हमका बैठ के आलू निकोले का है? चले का है सथवे, भागा जिन, चलत ही, हमहू के चले का है। हियाँ वैसे ठंडी लागत है, हम समझत ही यार सब। सुखा तू जिन बताओ हमका। बस टिकट अब मिल जाए तो ई मेहनत सफल होइए, ई बलिदान एकदम सफल होइए अगर टिकट मिल गया तो। बलिदान का पहले गोली मारो, वह देखा एक ठी बस आवत है, एका देखा ई कहाँ जाए, जल्दी रुका पूछा एका, चाहे जहाँ जाए, अमेठी, सुल्तानपुर, प्रतापगढ़, इलाहाबाद, चाहे जहाँ जाए, बैठ के चला चला हियाँ भैया। ओह पर लिखा है सुखवा गोरसपुर, गोरसपुर है सारे। हाँ, न बनवारी भैया, गोरसपुर ना, गोरखपुर, गोरखपुर बस्ती लखनऊ। अरे उहै आपन यार गोरखपुर तो। हाँ, सारे तू सारे ज्यादा बाल के खाल निकालत है। हाँ, वह देख एक और बस आवत है। कहो ड्राइवर, कंडक्टर, केहू हा हो? कहाँ तक चलबे? भाई हमहू के लिया चलते यार। हो ड्राइवर, गाड़ी रोक दो। होने वाले विधायक जी हैं, विधायक जी, चुनाव लड़ रहे हैं। रोको। ए, चलो साइड हटो, होंगे विधायक जी। जब हो जाएंगे विधायक जी तब बताना। चलो साइड हटो, सीट फुल है, बैठने की जगह नहीं है। अरे तहार मौत होई सुखवा सारे, चुप रहो। अबे जिन बताओ विधायक चुनाव लड़े जात ही, केहू सारे बैठाए ना पूछे ना तोहका, बल्कि चार लाठी मरिहै। एका सब जिन बोल, गोड़ हाथ जोड़ के कैसे चल, प्रतापगढ़ डिपो आ, बैठ ले गोड़ हाथ जोड़ के, जहाँ पावा जगह, नहीं तो यहीं रह जा स्टेशन पे। अरे भैया, हे ड्राइवर बाबू, हमहू सबका लिया चला हो। अरे तई प्रतापगढ़ तक लिया चला भैया, कतहु बैठा ल्या, कहबे त लटक के चला चला, लेकिन लिया चला भैया। ए नेताजी, विधायक जी, सीट फुल हो चुकी है, बैठना हो तो छत पे बैठ जाओ, नहीं तो कल आना। चल, चल, चल फुकवा, चल जल्दी, छते बैठ जावा जाए। भैया, 2 मिनट रुका, तुरंत बैठा कही। सुखवा, पुत्तीलाल का, छेदी काका का, यादव का फोन करके बताई द्या कि टिकट के बात होई गया है। फूल माला लेके गांव के चार छह लौंडा लिया के बस स्टैंड पे आवे। फूल माला ली नहीं है, कहीं के धूम धड़ाके स्वागत होए कि होए वाला विधायक ही कि हम। जल्दी फोन कर। अरे ठीक है, ठीक है भैया, अमेठी पहुंचा जाए तो फोन करब, हियाँ नेटवर्क नाही है। ड्राइवर बाबू चला, तई आरामे से चला, झटका जिन मारे बस। अरे बाप रे, ठोक दीस सार, पेड़े में ठोक दीस। देखा था मुंह एकदम छिंगाई उठा, हमारे सारे के बैगियो गिर गए। ई सारे दबाए चला जाता है, रुकत ना है। ए भैया बनवारी, बैगिया तो गिर गए राजू, वही में हमारे पैजामा वैजामा रहन। अरे सारे के ड्राइवर के मौत हो सारे के। अरे चुप रहा सुखा, नहीं तो उतार दे सारे तो आज यहीं रहे के पड़े। चुपचाप शांति में बैठा रहा, जितना झटका लागे सहत रहा, ठीक है? घरे चले कहा तो, नहीं तो यहीं झुरावा जैसे लकड़ी। बनवारी भैया आई गेन, नारा लगाओ जा, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद, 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 भैया जिंदाबाद। देख ले भैया, बस टिकट पावे के देरी है। मोदी जी कहन कि न जीतब, देखा कहा, बस स्टैंड पे पहुँचते मन, बनवारी भैया जिंदाबाद। धन हो पुत्तीलाल, अब की तो चुनाव जीत ले का, चाहे जौन हो जाए। भैया कल निकले चुनावी रैली, ठीक है, यही बात पे भैया एक लाइक और एक सब्सक्राइब तो बनता है, और अगर मजा आए हो तो अपने दोस्तों के साथ जरूर एक शेयर करें। और भैया कल के वीडियो हो वाली है बहुत मजेदार, तड़कता भड़कता मसाला चटपटा है। तो भैया अगर वीडियो अच्छा लगा करे तो एक लाइक ठोक दे करा, और चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया। ऐसे भैया रोज नई मजेदार कॉमेडी वीडियो पावे बिना चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया। एक बार सुक्का बोल बनवारी भैया की। जिंदाबाद बनवारी भैया।